दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले। Sorry ass DJ. तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता। अरे दीदी। क्या हुआ? आप भी पी रही हो? जी हाँ, मैं भी पी रहा हूँ। इंग्लिश ही मुझे लगा 70 वाली है। अरे नहीं जी, 70 वाली नहीं, इंग्लिश दारू है। 70 वाली नहीं है, 150 वाली है। एकदम मस्त। चलिए फिर आज हम लोग दोनों मिलके पीते हैं। ठीक है, चलिए आज पीते हैं। हाँ, वैसे भी आज कोई घर पे नहीं, कोई भी नहीं, कोई नहीं है, कहीं भी नहीं है। चलिए पिए, एंजॉय करिए। बाद, उसके बाद लगाएंगे। अरे यार, ये चढ़ेगा साला कि नहीं चढ़ेगा ये? ये चढ़ेगा? काहे को नहीं चढ़ेगा दीदी? अरे, 70 वाला ज्यादा चढ़ता है जी, ये तो इंग्लिश है, सब बोलते हैं इंग्लिश दारू बहुत कम चढ़ता है। अरे, मैं एक 70 वाली मार के आ रही हूँ। अच्छा, तब तो आपका चढ़ जाएगा। साला मेरा कैसे चढ़ेगा? मेरा तो चढ़ेगा नहीं। दुनिया पूरी खुश लग रही है हमको। सही बोल रहे हैं। चलिए फिर। पानी वानी नहीं, ऐसे ही मारिए। अच्छा। जैसे क्या जाती है ना शरीर के अंदर, है पूरा तन बदन पूरा झूम जाता है ना। सही बोल रही हैं। हमारा तो एकदम, क्या बताया, जनता लग रहा है एकदम आज। हाँ, पूरी दुनिया एकदम पूरा कल का थकावट एकदम सही हो जाएगा। एकदम। घर वाले साले परेशान करके रखते हैं हम लोगों को, का? बस काम, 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 हम लोग एंजॉय नहीं कर पाते, क्यों? यही ना, मायके में सही थे। हाँ। एकदम कॉलेज के वहाँ। अरे, घर वाले को पता ना चले कि हम लोग पीते हैं, नहीं तो हम लोग का तो बैंड बज जाएगा। अरे, ऐसा कैसे बैंड बज जाएगा, हाँ? चोरी चोरी रेगुलर पीते हैं दारू तुम? नहीं, हम किसी को बता के नहीं ना पीते हैं। नहीं, हम रेगुलर पीते हैं, धनिया बूक के खा लेते हैं, लेकिन आज कुछ ज्यादा चढ़ गई है लगता है। धनिया बोकने से का होता है दीदी? दारू पीने के बाद धनिया पीने से मुंह नहीं गंधाता, किसी को पता ही नहीं चलता। लेकिन आज घर पे कोई नहीं है तो आज खुलेआम पिएंगे, खुलेआम एंजॉय करेंगे। एंजॉय करेंगे। हाँ। अरे साला, क्या करें, चिकना उकना रहता तो मजा आ जाता एकदम। आ जाएंगे चखना लेने तो किसी को शक न हो जाएगा। हाँ, ये भी तो सही है। फिर क्या करेंगे? चलिए, ऐसे ही काम चलाते, चलिए। क्या है? सारा घर का अरे, ऐसे दीदी, पी जैसे पहले ऐसे। हाँ, चलिए, मारिए। हाँ। अरे का हो भौजाई? का हो देवर जी? अरे का फटत बा आज? अरे देखा ला, चला। पी लेई भौजाई? हाँ, हाँ, चढ़ाओ जा, दम के। अब तू सब पियत हो, न पियत मजा न आए। ना, ना, पिया, पिया। अरे भैया, आप भी आ गए क्या? ए भौजाई। हाँ। अरे कुछ चखना उखना ना धरे हो? अरे चखना, चखना कहाँ से? अरे तो घर वाला जान जाएंगे, कहाँ जानेंगे? अरे ना चखना रात पियाजे हुआ आज काट धई देख चाहता है ना। हम लोग खा गए चखना दारू के साथ। खत्म ना हो गया, आप थोड़े नमकीन, लेट चखना, आए। पकौड़ी सब रखा था, खत्म कर दिए। ये भौजाई। हाँ। ये तो बहुत खड़ी बा। हाँ, तब का यही सही है, हम लोग यही पीते हैं। आप नहीं लेके आए कोई भी? अरे, तो हम का जान रहे, तोहर से एक पार्टी चलत बा। ऐसे हाथ झुलाते चले यार, 70 वाला लेते आइए, कम से कम चार तो जाता। अरे तो भौजाई, हम अगर जानत होइत न भौजाई लोग पार्टी चलत बा ना, तो 70 वाली ना, एक आध बोतल लेके आए हो, बोतल। लेके आना चाहिए था ना अरे भौजाई, आपको। तनी देखी तोरा वाली तनी टेस्ट कइ लेई। लीजिए, मेरा एकदम मस्त है। आह, भौजाई, ए भौजाई, तोहार तो बहुत निक बाटे। ज्यादा चढ़ गई इसमें, 70 वाली भी है ना, इसके लिए। अरे तो दोनों पिए के बाद भौजाई बदन लागत टकराई जाए। हाँ, ए भौजाई। हाँ देवर जी, बोलो। अरे कौनो रंग बिरंग गाना गाना गाओ यार। हाँ, गाते हैं। जी, गाएंगे, एंजॉय करेंगे आज, मजा ही मजा है एकदम। हाँ, भौजाई एकदम तनी लहरेदार गाना सुनावत है। दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, बोतल में भर के। बोतल भरी के। देखनी, फिर कब आइबा बलमुआ से पूछनी। बोले न कुछ जीवा रह गइल ठठार के। बोले न कुछ जीवा रह गइल ठठार के। दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले गइला। हाँ, ठीक लगा। अब आप भी कोई सुनाइए अच्छा सा। आज तो पूरा फुल एंजॉय, सारे के सारे कोई नहीं आए घर पे तो अच्छा है। ए भौजाई। हाँ। अरे तनी हमहू से बतिया लेवा करा यार, बहुत आज बहुत टाप लागत है। अरे, गाना सुनो, थोड़ा एंजॉय करते हैं अभी। 900 गुंडा मर गइन झुलनिया पर दबाई। DJ। 900 गुंडा मर गइन झुलनिया पर दबाई के। आहा, क्या बात है। भौजाई। हाँ। एंजॉय कीजिए। एक पैग और ले ना थोड़ा, तब कमरिया लहरे। हाँ, सही बोल रहे हैं आप। एकदम मर झटका। अरे नेनुआ से पातर, नेनुआ से पातर मोर कमरिया हे बालम। सैया पापी ना बुझे दर्दिया हे बालम, सैया पापी। हाँ, ये तो दर्द का दवा है। हाँ। जितने पीबू उतने बढ़िया डांस करबू। आप तो कुछ हो नहीं रहा, रोड की तरह कर रहे हैं। अरे, हमरे नाचे ओचे ना आवत। तो गाना ही सुना दिए कोई। अरे, तो गानो वानो हमरे कुछ ना आवत भौजाई, हम पिए के बाद कम देखे लागे थे। हाँ। जानू? दारू वाला चश्मा काहे नहीं बनवा लिए? अगर तन्ने एहर ओहर हो जाए तो बुरा जिन मानू। हाँ। जानू? हाँ? हम पिए के बाद देख ना पाए थे। ना, का इधर उधर हो जाए? अरे जैसे का? अरे ना, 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 हम लोग इतना भी नशा में नहीं है कि फायदा उठाएंगे आप, ये गलत बात है। अरे भौजाई, जैसे हाँ, नाचिए, एंजॉय करिए, उसकी बात नहीं है, लेकिन सीमा में रह के करिए, ठीक है? सीमा में रह के। अइया मोर गुजरिया धीरे से चलिया। ए, दीदी, का रोना धोना लगा रही है? अरे, कौन है आपके रे? का काका? बगलिया से, बगलिया से, सब खराब हो जाए। इनने दारू पिए थे का? अरे, ना। इज्जत? तोरा इज्जत रहा का? हमको तो पूछ अरे, कौन है दीदी? अरे, ये ससुर जी है। आपके ससुर जी है? हाँ, मेरे ससुर जी है। उनको भी दे दीजिए, पी ले लीजिए आप। नशा है, नशा है, एकदम नशा में। अरे, पी लीजिए आप। ए कक्का, बचाए रहा ना, दोनों जनी चाप जाएंगे आवाज होगा। ए, ये मैं न सुनिए केहू के तई। अरे, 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 आप भी पी लीजिए ना कक्का। तहीं लिया देने में दारू? ना यार, कक्का, हम दारू दारू ना जी। हाँ। हाँ, इसमें 70 वाली, 70 वाली। ला ना, दिहे ना हमको। ए कक्का, दिहे ना। दरुइयो पिया और मजा उड़ा। भौजाइन से। ये तोहार तो पतो है, तो कौन मजा लेबा? ई पार्टी चलत है, का तू चला आया हमें बिचवा में? तू ससुर, आए के हमरे घरे की इज्जत जात बा। गाँव देश वाले का कहिहैं? दीदी, बुरा होता तो दूसरे वाला ने पड़ेगा। कुछ नहीं कहिए। मंगाना पड़ेगा। मेरे में तो अभी है। मेरा तो खत्म हो गया, मैं तो क्या करूँ? का रे? तो नहीं खरीदे? अरे, कौन बोल रहा है? अरे, मेरा ससुर जी यही है, दिमाग चाट जाते हैं। बस भैंस नवाते हैं दिन भर, रोटी बनवाते हैं, एंजॉय करने नहीं देते यहाँ पे। अरे, मेरी अच्छा कौन बताया इसको चलाया? परेशान दिन भर बक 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 है। आपकी सास और मेरे ससुर जी, मेरे ससुर जी बेवड़े हैं। ए काका, ए समय जानता है, वो इन्हन के मुट्ठी में बाटा है, इन्हन का आगे तो पीछे ना जाए, जिसमें बोला दारू, हमारो दारू, दारू, दारू। ए काका। अरे ना, कैसे तो दारू उतरे? काका, हाँ? लेकिन तोहार पतोहिए बड़ी टाप देखा, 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 देखा। तो तहीं ने पिया है, तहीं। ना, राजू काका, हम ना पिया है, हम पिए होए तो नाची ना। अरे गाना वाना गाओ जी, गाना वाना गाओ, गाना गाओ, गाना गाओ। Sorry ass DJ. गाना गाओ कोई तो। जी, सुनिए। हाँ। पगला जाइए ना। अब लगता है मेरे घर वाले चलने वाले, थोड़ा चलते हैं नहा के थोड़ा। चलिए, नहीं तो मेरे ससुर जी तो मेरे बैंड बजा देंगे अभी तो फिलहाल में। ओके, कल मिलते हैं, ठीक है? चलिए, ठीक है, ठीक है। जय। कहो, एनहन एक एक शीशी पी जात है, हमसे सरवा, हमसे आधो ना पी पाए। काहे ना पिया ना? ए कक्का, एक जे जान दया, ओनन खड़े हिंदी बोलत हइन, अब पिए के बाद ना, ई अक्का कक्का केउ देखात ना है, जान ले। हमार बेटवा गहन कमाए और है, ये खोले हैं नौटंकी ने आज। अरे तो तहीं ये तहीं ने पियाए है, तहीं। ए कक्का, मारत भले हमन, पियाए हुआ है ना। जे ऐसे जे, जे ऐसे जे। इनका सही रुको, अबे घर में जाके बताओ। जौन बची बात दे दे, ले जाए हम। बची उची ना जे, जे। दे दे कक्का, का करबा ओका? गाड़ी में आई। ए कक्का। तू दे दे, डाल लिया। कक्का, बहुत गजब के पतोह तोहार। भाग जा, भाग जा ससुर ऐसे। एने बतावा, हमार इज्जत आए हैं लुटवावे। बेटन गहन कमा रुको, आज फोन कर सवाद से कह दे, आवा ही आपस संभारा जा सारे। हम आऊ जाते, जाते घर में बताइब इनका।